दीदी। का बाबू? कहा था हमहू न जाब काटे। जाए तो उनका माछी कौने चक्कर में बाटे, रुक जावत है तो उनका हम बताई पर। चला ठीक है, भेज देते हैं आप माछी हो। जा रे, जा, जा धान काटा, जा, जा, जा। इस तरह ना करा तू, नहीं हमरे दीदी के जनता ना है, जवन कुछ हाथ में ले रहा थी ना, बहाई मारा थी, नहीं का दिखाई दी। दीदी, हाथवा में का लेहे आ तू? चक्कू लीन ही और का लीन ही। हे गुन्नू पापा, हे गुन्नू पापा। उठबे? का भा? गजब होइ गया। का गजब होइ गया? कितना अजोर होइ गया देखत बाटे। अरे माई, नइकी अन्हियार भा त अजोर होबइ करे। अरे माँ, कहे के मतलब ज्यादा दिन निकल आए बा। तो का करी, दिन निकल आए, भगवान एक बांध दी, हैं? का सौर ने कम का नीक ना लागत, जौन करत बाटे ना, सब ठीक के नीक लागत है। को लागत जानी के का जौन रसीला घुमावत रहे। कौन हमार सहूर बतावे बैठी है तू? का हमका पता ना चले का? अरे हम कुछ नाहीं कहे बतावे बैठी है, के तोहका का बताए दीस? हमका के का बताए दीस, आय? अरे वह जौन तू बिगड़त या नहीं, जौन रसीला घुमावे के रहे ना। अच्छा, कल सारा दिन तू ही बिना गोल रहा है, रसीला के लइके उड़त रहा है। हमका ई बात पता है ना। अपने पैरन में कुल्हाड़ी मारी। पहले एक बात बताओ हमका, तू का करे लइके गए रहे, हाँ? अगर होते तो धान ना कट गया हो। हाँ, असल में ना ओके का है, ओको जौन मनसेधुआ है ना, वो चला गए रहन तनी दिहाड़ी करत, कहीं कि ऐसा है भैया, तनी हमार तबीयत है खराब, ले आए चलते अस्पताल, तो वह ले आए गए रहे। ओ दिहाड़ी करे, तू लफंगवन की ना घूमा ना, अरे तोरे पास काम ना बा ना। काम ओम सब है, हम कहत ही तनिक जौन आटे लिया चले गए तो का दिक्कतिया होई गई? तू हमसे बहस करबे आए? तू हमसे बहस करत बाटे? खेतन में मनई सब पहुंच गए बाटे धान काटे, दुनिया के धान कटत बा, आ वो आपन वैसे पड़ा रहा है, गोरू बछरू सब चर डावे। अरे गोरू बछरू चरि लेत है, कम से कम दान पुण्य होता है। तू चरि लेबू तो कितना कीड़ा मर जइहैं, मतलब तो जाए काट लेबू तो। अब का लीलबे, आय? का लीलब का? खनवा का खाबे जब गोरू चर लेंगे, किरवा खा लेंगे तब? अरे जौन अपने अंश में होए बचा रहे, समझू कि नाय? बता बैठी यार। ज्यादा ना बकतही ना करा, ठीक बा? उठा और चमार के दरेती लेके खेते में चला, चला। का हम जाबा, वो एक जने सोवत हूँ, नहीं कह दे अपने भैया का। तोरे आँखी ना चला, उ काम ना करे, उ काम ना कर पावत, उ शहर के रहवैया बाटे। कौन शहर के रहवैया बताओ तिया, सब दिन गाँव में रहा बाटे, शहर के रहवैया है ना, नहीं कह दे काटा है। एक बात बताई, जैसे अपने घरे से कतो जावा जात परदेस होइ जात ना, हाँ। वो अपने घरे से यहाँ आए बा तो परदेसे तो भा? नहीं, पराया देश नहीं बाबा, अब यूपी, यूपीए में बाटन, समझू कि नहीं? कहूँ विदेश नहीं चला गा, हाँ, नहीं कह दिया, हाँ, यहाँ खात हाँ, बैठ के तान के सोवत हाँ, कौनो काम धाम नहीं बा। उ ना जाए खेते, बस चुप मार के तू चला। हाँ, तो हमहू न जाब। कैसे ना जाबे आ? न जाब, अबे हम जान लेबे सोबे आधा घंटा। अबे तोका हम सोवाई थे, रुक जा, तोका हम बताई, उठाई डंडा ना, तोका हम पीट डाला, बाजी हो जान ले। हाँ। और खेते हम जाब ना, आ चाहे गोरू चरे, चाहे बकरी चरे, हमसे ऐसी ना मतलब बा। जा, जा, तो कोनो बात ना, जा। एकदम पगलवा दे बाटा तू, यो जान ला। तोरे साथे में बिहे का उठे ना, जुकाल होइ गए ही हम। हाँ, तो हमरा जुकाल तो है ये यार, जा। तू हमें जुकाल होइ गए बाटा, ज्यादा बोला ना, नहीं सुबेरे सुबेरे महाभारत होइ जाए। कौन हुआ तो दिक्कतो हमका ना है बात, समझो कि ना, सब ज्ञान हमरे गुरु जी देहे यहाँ लड़ाई में। का लखत या जा। आय, आज तू लीला करे रे तो कम दे दे। सुबह करबे, इहो जान ले। सुबेरे सुबेरे मारे यहाँ दिमाग खराब कर दे हैं यहाँ। हाँ। दीदी के था बिना बरबरात हैं। अरे, आज तो लागत है नींद हराम भाई। धान काटे कहिए हम धान काटी न पाऊ। दीदी हेमू कहाँ चली आओ? ए भैया, प्रेम, ए भैया। का बा दीदी? उठबे ना? दीदी, अबे हम देखा रात में देर से सोए रहे, अबे नींद पूरी ना बा बाटे, हम अबे उठब ना। वो सोए लेते आराम से, कोनो बात ना रही। बात ये बा कि चाय बना रहे हैं और आलू पराठा बना रहे हैं। सोचत रहे उठा पर सो के खाए पी लेते आराम से। अरे का त दीदी, अबे उसे रख दे, बाद में हम पी लेब चाहिए। चाहिए बनी? चाय ना बनी बा, अब जाइके बनाइ के पी ले, ठीक बा? जौन ता सहूर बा ना, तुही का नीक लागत है। ऐसे काम करबे ना, ऐसे मिले तोका, कुछु ना मिले। वो कहते भैया, हाँ जी। चलिए ठंडी हो गया, चला उठा पी लिया। ठीक है दीदी, तू चोखा जौन करे को जा करा, हम जौन अब उठब तो गरमा के पी लेब, ठीक है? काहे दीदी जीजा के बिगड़त हो? अरे उनके सहूरे वैसन बाटे, जानते नहीं। कल उनका रंगीला के लेके सारा दिन घूमे ने, अबहीं कहते चला उठा धान काटे, तो कहत बाटे जा तू काट ल्या, और का अपने भैया के उठाए ला काटे बिना? हम जान दिया दीदी, कमवा हम कम कर पाई, अगर तू कहबू काटे चला चलब, ऐसी बात ना है ना। नहीं भैया, तोका हम परेशान करबे नहीं करब, तू आराम से सोवा। हम तो ये कहते उठे चाय पानी पी लेते तो फिर आराम से सोते हैं। चला ठीक है दीदी, बाद में मैं पी लेबे, अब नींद लागी बहुत तेज है। चला ठीक बा, सोई ला, कोनो बात ना। जीजे का आदत अपने बहुत खराब होइ गया है, जब देखा घूमत टहरत रहत हैं, जे जहाँ कह देत उठ जात, उनका थोड़ा बिगाड़ के रखा कर, नहीं ऐसे बर्बाद होइ जाई। सोचत ही ना, उनके गोड़ो हथवा बांध के एक जगह बैठा दी, तब है आइती मइहैं, नहीं तो अइहैं ना। नहीं दीदी, तू ना जानती है, जब तक कमवा है अभी ना, तब तक उनसे जौन आटे एकदम हिसाब से बात करा करेंगे। कमवा होइ जाए तो ये सब करू। कमो तो करिहैं उनके नानी, उनके कौन बुनियाद बा? उ तो अबहीं सुबह सुबह के पहर बा, कुछ बोले ना है हम, मगर ना उनका देखा भाई दौड़ता में काम करिहैं, तू चिंता ना करे ये बात के। ठीक है दीदी, अगर कहा थोड़ा चला चली काटे। नहीं तू सोवा, कोनो बात ना बा। जान बची सो लाखों पाए, लौट के बुद्धू घर को आए भाई, चलते सोवे तान के। साले नहीं के, वो तो है बहनिया हमार नींद हराम करे, आ हियाँ तो सोवता तान के। अबे, उठ। ए! का बा यार जीजा, तू तो यार बहुत बेकार मनइया। नींद पूरी ना होवे तो तुरंत आके उठा देत है। अरे तो हमरा नींद कौन तोहार बहन पूरी होइ देती है, हैं? जाए के वही कनवा पे चढ़ के जौन आटा चिल्लात तो वहाँ सुबेर होइ गया, तोहरे बरे सुबेर नाई भा है अबे। नहीं यार, अभी तो हम कै बजत है? 8 बज गए। जा यार, 10 बजे पहले उठित ना, तू आके उठा देत है। एक काम करा, उठा, चला धान काटे, समझा कि ना? का कहे? धान काटे। यार जीजा देखा, धान हम काट ना पाई, बैठे बैठे काटे थे यार, एक कीला काटे खुसकी ना पाई थे यार, धान हमसे सहरात ना, बाकी और चाहे जौन काम कराइला, अगर कहा जौन आटे, चाय वाय लेके आवे खोज, पानी वानी लेके आवे खोज, लेके चला आओ। अब ना तो निहुरे निहुरे चल के काटा, लेकिन चल के काटा, हियाँ बैठ के खाए के ना आए बा, समझे कि ना आए? अरे यार, कहाँ बैठ के खाई, देखते ना, हम तो खड़ा होके खाई हमेशा। हाँ, तो खड़ा होके खा था, तो खड़ा होके खा गए अब ऐसे, समझे कि ना? दुनिया भरे कविता आवत है ना, बात बहुत कविता ही आवत है। हमारे चला। कहाँ? अरे चल रे, कहाँ नहीं, खेतवा में। दीदी हो, दीदी। का भा? देखा जीजा हमका जबरदस्ती जौन आटे धान कटावे लिया जा। अरे तब हम जान ला ठिकाए न बताए देता ही। जाए के तू काटे, उ कतो जाए ना धान और काटे। 8 बजे सोए के उठा बाटेन तो ओका परेशान करत बाटे ने। जाए दे रहा है तो बहन भाई दोनों जने जैसे करता वैसे मौका से ना जाब हमहू ना। दीदी। का भाव? कहा था हमहू ना जाब काटे। जाए तो इनका माछी कौने चक्कर में बाटे, रुक जाओ थे तो इनका हम बताई थे। चलो ठीक है, भेज देते यहाँ पे माछी हो। जा रे, जा, जा धान काटा, जा, जा, जा। इस तरह ना करा तू, नहीं हमरे दीदी के जनता ना है, जवन कुछ हाथ में ले रहा थी ना, पहाड़ मारा थी, ना इसका दिखाई दी। दीदी, ए दीदी। काहे दो जन परेशान करके रखे बाटे, जौन मन का करत जा अपन। हथवा में का लेहे आ तू? चक्कू ली नहीं और का ली नहीं। बच गया तू, बच गया। हम तो कहते जा, चला जा, काट गया वो धान, हम ना जा भाई। जाए के तोहका पड़े भाई, अकेल तो ना जाब हम। चलो ठीक है, रुका, बरस वरस कर ली, कुछ खा पी ली, चली। हाँ। हमारे अज्जू भी आ ले, मने रिश्तेदार से काम करावत है। काहे ना करावत? रिश्तेदार ही आए कि जौन आटे 10-10 बजे सोवे, हैं? पहुंच जाता हमरे खिए सोवत है। आज आपकी जौन है पाँच फेंकवाओ तोसी हम। अरे चला तो हाँ बाप तोहका घरे से निकाल देंगे, ओकरे चक्कर में जिन रहा, समझा? ये तो तब तो पहुँचते मान कहीं है, "पानी ला, दौड़े दौड़े जाबे, कुर्सी ला, दौड़े दौड़े जाबे।" वह समझ में आवत जीजा की इज्जत कैसे कीन जात है। ना का दिखाई दी फिर चली। ना ही तू रह जा जाए। हाँ, एक चूड़ी ऐंठ देब ना, तो आज यहाँ ले खटिया खड़ी होई जाए। अबे बहरहाल बिछाई नहीं है। हाँ, तो बिछाई नहीं है तो फिर खड़ी कइ देब हम, यो जान लगे, तो जल्दी करा फटाक से। केहू देखात नाय बाटे, लावा फटाफट निकल ली। अगर हियाँ रहब ना, तो हमका धाने काटे के पड़ी। कैसो जीजा, अबे गया ना खेतवा में? कहाँ हो, ई बैग वैग लइके तैयारी है? अरे, ई बैगवा में यार ना, मूस हिल गया है, रतिया में जौन कटर कटर करे रहन, हम सोचे कपड़वा काट न डावे, उहे आई बहरवा निकार है। अच्छा। हाँ, हाँ। देख ले रहा है, जब टोटेरा रहा है, जब हम वहाँ निकाल देते ही ना, वहीं ले जाके निकाल दे। ससुर के नाती पूरा कपड़ा भर ले आ, भागे के प्लानिंग करे आ, बताए बैठा, मूस हिल गया बाटे यार। एक काम करे, का बैग अंदर रखा, चल के धान कटावा। अरे नाही यार जीजा, ता गलत फहमी, हम भागत थोड़ी यार, रहे के हमका यहीं बाटे यार, उहे बात करता है। भागे बिना ना लग जात रही तो हम कहे, अब जानते हैं 1400-1400, 1500-1500 पैंट, अगर एको पैंट काट दे नुकसान तोहरे होई, काहे नया तुहिन खरीद के देबे ना। काहे हम देब खरीद के? आ तोहरे हियाँ काटे ना। अरे तो हमरे हियाँ काटे तो हम काहे देब, बता बैठा, अब पैंट सही ढंग से रखा। अब का करी जब इतना मूसे जिया बाटे, कहाँ रखी? ई तो का बैग जो है ना रोज मुड़वारी धक सोई थी। देखा, दुनिया भर एक बहाना ना है, इस तरह भाग के काम ना चले, समझा कि ना है? एका लइया बैग अंदर रखा और कुछ बढ़िया ला दरेती और चला खेते। जा भैया, जा, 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 लखन, जा। बहुत भागे के प्लानिंग बनाए बस।